जौ कौनो सरकारी नौकरी वाले के निगाह हमरे गर्लफ्रेंड पर परि गए तो तत्काल झटक ले जाई भगवान, हम बेगाना होइ जाब, पलिहरिया के बानर होइ जाब, केथुम न होब। तू तो कुल जनते हो केतना केतना परिश्रम ओकरे पीछे हम किहन है। दसन कुंटल तो खाली गोहूँ, धान, चाउर बेच डारेन चोराए चोराए, ओकर मोबाइल रिचार्ज करावे खरती। हमरे साथे एतना बड़ा जुलुम न होए दियो भगवान, नाहीं तो हमार दइव दुनिया पर से भरोसा उठ जाई। तोहार नाव लइके हम माहुर खाए लेब भगवान। कौनो यस चक्कर चलाए देते भगवान कि हमार मामला सेट होइ जात। जौ बात बनि गए तो 51 किलो लड्डू बाँटब भगवान, कसम खाए कहित है। जोगी बाबा के राज में नौकरी तो मिलबे न करी, यही सब नौकरी तुमसे नाई मांगित भगवान। खाली तू ओकरे साथे हमार बात बनाए दियो, हम मजूरी धतूरी ईंटा गारा कइ के पकौड़ा बेच के आपन खाब, खर्चा चलाए लेब भगवान। अरे बाबूलाल भैया, इहिया जंगलवा में ठाढ़ होइके कवन मंतर तू पढ़त बाटे? बड़ी दियर से देखित है तुहें, कुछ मामला होइ गया है का? बहुत दुखी दियत पड़त भैया। मंतर वंतर नाई पढ़ित बाय काका, काउ कह देई तुमसे अपने जीव का दर्द हम। यह भगवान भगवती से गुजारिश करित है कि हमरा कुछ सुन लिहैं। बाबूलाल भैया, जीव का तकलीफ कहे से हलुक होइ जात है। तू बताओ तो सही अपने जीव का बात, का पता हमरन सब कौनो राह निकाल देई, तोहार जिंदगी सुखमय होइ जाए। कह डारो एका तू। काव कह देई काका अपन तकलीफ, कुछ कहत नाई सोझात। 6 साल से परीक्षा देइत है, जैसे परीक्षा दइ के हाल के बहरे निकरित है, तैसे पेपर आउट होइ जात है। पढ़त पढ़त हमार आँख घसी चली जात बा, कहूँ सफलता मिलत नाई है। यही चक्कर में हमें लागत है कुल से हाथ धोए लिए के परी। हम बहुत तकलीफ में हन काका, का बताए देई। हाँ, ई तो बात सही कहत ह बाबूलाल। पेपरवा तो कुलिन लीक हुअन जात बाटे, लेकिन अब का करबो भैया, ई तो सबके साथे हुअत बा, कौनो तोहरे अकेले के साथे तो हुअत नाई है। यह मान के संतोख करो और का कही भैया। खाली यहीं तक नाई सीमित है काका, एकरे बदिया वाली तकलीफिया और भयानक है। वका सुनबो तो तोहरो करेज फाट जाई काका। हमरे एक ठो गर्लफ्रेंड है, वकर बाप सरकारी नौकरिया दमाद हेरत बाय। अब हमार नौकरी लागक नाव नाई लेत बाय, हम का करी, कहाँ चला जाई? जब कौनो सरकारी नौकरी वाला लौंडा उ हेर लइगा, तब तत्काल हाथ धोए लेक परी हमें। ई तो बड़ा गंभीर मसला देख पड़त है हो बाबूलाल। अच्छा, एक काम करो, तेका लड़किनी के नाव बताओ, ओकरे बाप के नाव बताओ, देखी का पता हमहीं कुछ कह डारी यह मामला में। नाई काका, तो कुछ कह नाई पैबो। बिना नौकरी हाथे में रहे उ सार हमें देखा नाई चाहत, घरा से भगाए देहिस है हमें, डांट फटकार के गरियैबो किहिस 10 गारी। उ कुछ सुनही नाई तैयार है। उ कहत, "तू चपरासी होइके आई जाओ, तोहार बियाह कइ दियब, लेकिन बिना नौकरी के हम बियाह न करब।" एकर माने तू कुल मेर में प्रयास कर चुका हो, जब कुल से हार गयो है तब भगवान के शरण में आयो है। कहो बाबूलाल। अब जहाँ तक हमार पहुँचनिया रही, तहाँ तक काका कौनो इल्ली में हम बाकी नाई बचायन। अंत में यह भगवान भगवती बचा रहे, वनहु के शरण में आइ गयन। हमार कौनो राह निकाल दियो काका, नहीं रामो राम हम माहुर खाए लेबे का बताए देइत है। अब पढ़ लिख के बकई वाली बात कही न करो बाबूलाल, कौनो लड़किनी खातिर तू काहे जहर खाए लेबो नास भनई के? ई कवन तरीका हुए? अरे प्रयास जारी रखो, आज नाई तो काल सफलता मिलिन जाई हो। हाँ बाबूलाल भैया, तू मरे गिरे के बात न करो, ई बहुत बड़ी कायरता हुए। तू डिटेल हमें बताए दियो लड़किनी का, अब हम कुछ न कुछ चक्कर चलाइत है, ना कुछ कह पायन तो जहाँ कहूँ बियाहवा तय करी तौने भांजी पर जाब सारे कहिया। तब तक तू जाओ अपन पढ़ाई लिखाई कइ के कौनो न कौनो जतन नौकरी कर डारो। अरे बस काका, यतना कृपा दृष्टि जो हमरे ऊपर बनाए रखबो तो तोहार हम गोड़ धोए धोए पियब काका। उमिर भर तोहार एहसान मानब, हमार जिंदगी सफल होइ जाई काका। बस यतना चाहित है और कुछ नाई चाहित हम। यतनन से तोहार काम हुए के तो जान लियो, तोहार भगवान से प्रार्थना करब सफल होइ गए बाबूलाल। अब तू जाओ, लेकिन हाँ, जतनी जल्दी से जल्दी हो सके पढ़ लिख के नौकरी पाए लियो। हमरे लोग बहुत ढेर दिन तक रोक नाई पाइबे कुल मामला। जाओ पढ़ाई लिखाई करो, जाओ, जाओ, दुखी ना हुओ।